हे देवर। का भौजी? आज हम सबे जात ही तोहे बिदे लड़की देखे, त तोहू चलबा? हमें बिना का करे लड़की देखे जात हूँ? अब हमार एक मेहरारू मरे कई साल भा है। एक साल होई गे देवर, का ऐसे ही रहबा का? हाँ, हम बियाह उआह न करब। अच्छा, बुढ़ा उढ़ाई जाबा तब बियाह करबा का? बिहान के सब कहे हो देखा हो दुआ हवई, तोहे अच्छी लड़की मिली ही। हमार एक दाईं बियाह भव न भौजी, अब हम नाहीं चाहत है कि फिर बियाह करी। आखिर वो केहू के बिटिया होए, ओकरे साथे वैसे हो जाए तब। अरे, ऐसे काहे तू गलत सोचत है देवर, ऐसे काहे होए? अब बहुत अच्छी लड़की देखे है, अगुआ बताए हन, बस माई बिटिया हईन, पापा उनकर खतम होइ गए हन, बिटिया गरीब है, सोचत है लियाई आई अपने घरे रहे, अच्छे से रहे बेचारी। तो जब तोहार सब एक मन यही बाटे, तब हम ओमन का देखे जाए? जब हम पहली मेहरारू देखे नाहीं गए, तब दूसरी अपने पसंद से करब का? तू सब जवन देख लेबू, उहे ठीक बा। इहे त बा एकदम ससुर वाला संस्कार तोहरऊ अंदर बा देवर, अच्छा लागत है सुन के। तब हम सबे जात ही, दीदियो जात हईन, हम जात ही, छोटकऊ के लिया जात ही, हम सबे देख के आवत ही ना। वैसे त हमार मन ना रे, अब तू सब बाऊ करत धरत रहबे कि हमें कबहूँ ऐसन एहसास ही नाहीं भा कि हमरे मेहरारू नाहीं है। मेहरारू के जरूरत होत है देवर, कौनो कौनो चीज ऐसन होत है ना कि कही नाहीं जात है भौजाई से, महतारी से कि कैसे कही। अउ हम सबे हई त खुल के ना कह पउबो, मेहरारू आए त ओसी त कहबा तू, तोहार जवन भी जरूरत रहे, लड़किया बच्चा होइहीं, आज न होइहीं त कब होइहीं, बुढ़ाई जाबा तब होइहीं। तब जैसन मन कहे वैसन करे, और जब हम पहली नाहीं देखे गए रहे त यहू देखे न जाब, जाके तू सब देख ले। अच्छा ठीक बा, तब तू आराम करा, हम सबे जात ही ना। ठीक बा। घर ओर देखा खोल दे हई, जवन चीज चाहे खाना किचन में बा लई लीह ना। ठीक बा, जा। ठीक बा। छोटका रेडी भऊ, आवा फटाफट चल जाए। हाँ दीदी, तैयार भइया। अच्छा, तैयार होइ गयो। हाँ। आज तोहरे देवरे के चलत ही देखइ न, कल ही बताए रहे तोहई। हाँ दीदी, तब चले। अरे तो दीदी के न लियाए चलबू का? हमही सबे चली। बोला। बड़वार तोही हइन घरे का न, महतारी समझा ओनही एकदम। जब देखा तब वो हमेशा साया बन के खड़ी रहत हिन। दीदी के जा बोलाइ के लियावा। ठीक बा, बोला। हाँ, तब चल जाई ने, हमही सबे कूदी चली। आवा। कैसन मजल की बोलाए हैं? अरे दीदी, बोलाए हैं, जनतू नाहीं आज कहाँ चलइ के बा? अरे जानत थई, हम तो इबे तैयार होइ गए हैं। हाँ तो चला, देवर से पूछे, देवर बबुआ का कहेन जानत हू दीदी? कहत हन कि जब एकई दइया पे हम नाई देखे गए लड़की, तब का देखी? तू सबे जवन हमई बिन देखबू, अच्छा ही देखबू। तो सही तो कहेन है का, हम सब उनकर दुश्मन है का? उनके लिए न देखब, अगली दाईं देखे रहे हैं, जब भगवान ही नहीं चाहेन तो का करबो? तुहू चलबू का हो? हाँ दीदी, कल तहूँ चला। चल अच्छा। लिया चलो, वो देख लेही अपने देवरानी के। अब हमरे सबे के चार देवरान जेठान हम सबे हो जाबे न। हाँ दीदी, यहीं खूब हम दोनों मिल के सब जने काम करा जाए। हाँ, और का, हमई और दीदी का आराम हो जाए कि नहीं? ऐसन ना हो, आराम करत करत पटियाती करे लागा ओकर। पटियाती जिन करत जाओ, मिल घुस के करत जाओ। हमार छुट्टी दे देत जाओ, दुई जनी तू से है, वो रही, अपन करत जाओ। ना हो, तब का। चला, ये साड़ी पहने है, ठीक लागता। हाँ। ए छोटका, हमार फोन लियो, हम ड्राइवर के फोन कइ दी, फट से आई जाए। ठीक बा। जा लेके आवा जल्दी से। दीदी, हम एक कतरे गहना वहना रखे हऊ? हाँ, कुल धरे हैं। हला दीदी। द छोटका, ड्राइवर के फोन लगाई देई, आई जाए फटाक से वो। अब देखुआरी में कवन गहना देके बा? एक ठे पायल दे देबे, दू ठे साड़ी और का। बियाह में जाए गहना फाना जवन जाए के होए। हाँ, हेलो ड्राइवर अंकल। हाँ, जल्दी से आ जाइए, हम लोग को कहीं चलना है, कल बताए थे ना आपको। ठीक है, आइए अंकल। का कहेन है? चाय पियत रहन, कहन रुको बेटा, आ रहे हैं। ले छोटका, धइ दे। धइ दे, का लेहे रह, जा पर्स वर्स लेके आओ दीदी, जा अपन पर्स लेके आओ, सामान लिया। पकड़े हो, पिन नाहीं लगाए हो का? लगाए हैं। अरे दीदी, आज छोटका ओपन पिन पहने हैं। अच्छा, तब आई। हाँ। जाए तो सबसे छोट बा, अच्छी लागे। हाँ। अब केका लजाए बा का, पल्लू लेके जरूरत बा? हमार सबे के हस्बैंड त मुंबई में बान, का जरूरी बा पल्लू उल्लू लेके? वैसे ही चाहे रहे खुले में। हम त कहे चला आवा छुट्टी लेके, त कहत हन हमें छुट्टी नाहीं बा। तुसे देखे ताके रहा, हम बियाहे ला आउब। चला, अच्छी बात बा दीदी, अबई का जरूरत बा कि चला अब 17 जने में जाबो त अच्छा बात नाहीं है, गरीब अरे मेहरारू त कुल देखत हिन, हम सबे देखे रहबे, ताके रहब तो बियाहे लइहीं अपन। अब वह बहुत जने वही लेके जाबा उचित नाई है ने। एक बुढ़ापा महतारी बा, कितना कुल करे बेचारी व्यवस्था। तब का, उन्हन के पता ना पानी पियावे के मिले कि नहीं। हाँ। होए कि दीदी, नहीं, जाए हम सबे लेके चला जाए 2 किलो मिठाई ना, अगर उनकरे नमऊ रहे तो हमरे सब में से खोल के दे पानी पियाई दो। हाँ, तब का। हाँ। चला। छेना लेहे चलो। तो दीदी जाए पर्सी उर्सी ले। जा पर्स लियावा और छोटका पैसा वैसा रख लेहू, दे बिना देवरानिया के, तोहऊ बड़वार हऊ, तोहऊ थिमाई दू एक आध हजार। ठीक है। हाँ, जा लेके आवा, हमरो ले आऊ पर्सिया। चला दीदी, चला आवा चली, जा गहना गुरिया कुल ले ले। ए बिटिया, बिट्टी रे। का माई? ए चटनी पीसत है बिटिया, खाए बदे। भतवा नाए रहू कि नाए? हाँ, नाए है। सुख खइबा? चला बिटिया, चटनी सटनी पीस देत है। आज आवत हन तोहै देखुआर। अरे माई, अब हम बियाह का करे करते? हम चली जाब तो तोके के देखे? अरे बिटिया, केतना दिना बैठी रहबू हमई बदे? आय? हम अपन बियाह सियाह कइ देब, अपने घरे दुआरे अपन जा। अब हमई बदे केतना दिना बैठी रहबू? अरे माई, हम रही बनाई तो नहीं, तो के बाद में, ओकरे बाद बियाह हमने कइ देहे। कइ देबै बिटिया, अब वहाँ से देखा ताका रहे, कइ देब तबै न ठीक बाटै। जावा आवा किहू न। चलो, ठीक। हाँ, चटनिया पीस देत है, उठाई देत है, भतवा एतना निसारे आवा, लपेट के खाई ले। ठीक बा। हाँ, गरीब हो, हम सबे त हबई के ही बिटिया। कहो अम्मा, हम सुनत हई कुछ। का सुनू है नगीना? उ तोहरे बिटिया का देखुआरी आवत है। हाँ, आवत बाइन, काहे के तोहई जलन बा? सुनत हई कि दुआहे लाए करत हऊ। का कहो? हैं? खाली उनकर बियाह भा रहा और लड़िका बच्चा नाई भय, वो दुआह नाई हैं। तब का वो होय? कुंवारे ओन्हई समझे। का कुंवारा समझी? जब दुआह हन, कुंवार काहे समझी? कुंवार काहे समझू? तू रहे तो तोहार बिटिया बेटवा तो नाई करत हऊ ना आपन, हम आपन करब न। हाँ। बड़े बड़वार के घरे के हयन, अपन कई देबै, अपन जाए बिटिया हमार राज करे। राज करे, उ तो पता चले राज करे। कैसन पता चले, कैसन आऊ ह तू झरझरवावे बदी? हाँ, चला जिन। चला कर तू जिन। ना, हमें का करे के बा है ये? हमरे कुछ परा करे के आवा जिन करा तू। जानू कि नहीं? जब होए तब आई झरझराई बदी। का जानी के इन्हें बोलावत है ना उनिये। आइन है झरझराई के गइन है। न हमरे बेटवा, न हमरे भतार। अब हाँ मांगई लगी ही दहेज, तो कहाँ पाउब हम देवे बदी? इतना बड़ा घर बा उनकर, बंगला बाटे, कई देब हमार बिटिया सुखे रहे। हाँ, रान परोसी देखी ने तो दंग होइ जइहीं, दुआहे आई हैं इनका है। एक बियाह खाली भा रहा, न बिटिया और करे, न बेटवा, तब हम कई देब हमार बिटिया सुखे रहे। का भा अम्मा, कैसन बहुत चिंता में बैठी हूँ? अम्मा प्रणाम। हाँ, खुश रह दुल्हन, खुश रह। का करी दुल्हन, गरीबी मान ना रखत। अरे चुप रह तू, टेंशन जिन ला। ओकर कुल चिंता जिन करा, बोलावा लड़की के, अपन देख लिहा जाए। हाँ, बोलावा। अम्मा, घर दुआर ना रे तोहरे, इहे मड़हा बा? हाँ, इहे मड़हा कुरिया में कैसे बितवत है बिटिया। अच्छा। चला, कौनो बात नाई, अगर शादी होई जाए, तब आऊ तो हो ही रहू, का दिक्कत बा कि नाई दीदी? ना, तब का, आखिर लखे बिटिया रही, जब तक संभारत रही, चली जाए त कैसे रहबू अकेले? हमहू सबे तोहार बिटिये हई। हाँ, हऊ तो बिटिया, अब कई देत हई, न बीते चले त तोहरे सब कहे में आई के रहब। हाँ, कहब, दीदी, का तब करब? वहीं अपन रही बिटिया। और का अम्मा, देखा, हम सबे के मिले के त बहुत लड़की मिल जातिन, लेकिन हम कहे कि एक संस्कारी अगर मिल जाता त कितना अच्छा बात बना। अरे बहुत गरीब है ई बिटिया, कई लेबू त और हमरे सबके वजह से दीदी केहू का अगर भला होता त का दिक्कत बा? अरे राम तो चाहित है गरीब के लड़के हमारे घरे आवे, सुख करे, ताकि अच्छा लागे, अपने के पुण्य मिले जाए। हाँ, देख ले, लड़की हमार बहुत सुंदर बाटे, लेकिन अब गरीबे के नाते अपन कई देत है तोहरी यहाँ बड़े बड़वार के घरे। देखा, बड़े घरे करई के ना कई देई हम सबे, लेकिन उनका सबे केतना उदय देबू, कमीन मारे रहे। कमे मारे। और गरीब घरे के बिटियन का अगर रच के दे देबू ना, उन्हन इतना खुश होइ जइहीं कि कहै के नाई। और हमहीं सबे हई दीदी, देखा केतना जमीन से उठा है ना, पहले हमरे सबे कहाँ कुछ रहा। रहे का, अमीरे बन के रहे का? हमार सबे के ससुर न मम्मी बहुत स्ट्रगल करत हन, बहुत मेहनती हन, तब आज हम सबे इतना बनाए है। पहिले हमहू सबे गरीबे रहे, मड़हई रहा। बोलाई बिटिया? हाँ, बोलावा। बोलाई दे। ए बिट्टी, बिट्टी, यहाँ आओ। हे छोटका, जा तब तक तू साड़ी ओड़ी सामान वामान लियावा। ठीक बा दीदी, ले रहा। जा। आवा दीदी, हर सरकी आवा। अपने बिचवा में बैठा ले। अच्छा, ठीक बा, यहीं बैठा ले। वहीं बैठा। पूछे कोई। आवा छोटका। गोड़ धर ले। अरे खुश रहा, गोड़ जिन धरा हमार सबे का। का भय, जेठान है। अरे अम्मा, हईन त लक्ष्मीये घरे का। हाँ, हईन तौ, लेकिन सहूर बिट्टी, पढ़े हऊ? हाँ, 5 तक पढ़े हई। अच्छा, 5 तक पढ़े हईन। हाँ, खाना वाना कुल बना लेत है। लिख लेथू नाम ओम ना? जैसे किराना के सामान उमान बताउब त लिख लेबू ना? हाँ, कुल लिख लेत है। अच्छा, चला, अच्छा बाटे दीदी, तब लिख लेही त। बस। पापा के नाम का हो बिट्टी? विनोद कहार। अच्छा दीदी, तोहूँ पूछ ल, कुछ पूछे क होई। ननियाउर कहाँ बा बिटिया? हमार ननियाउर दमोदरा हो। अच्छा, चला बढ़िया बा, जानत त हईन। कितनी अच्छी बा ना दीदी। तब का, संस्कारी बा, भले गरीब घरे। छोटका गई, सड़िये लेत रह गई छोटका। गई होए ड्राइवरवा से बतियाए लाग होए, ओका तो जानत हो ना। हाँ दीदी। बैठा, ए दीदी, हे पर्सी के पकड़ा। दा। दीदी, तोहे पसंद बा ना लड़की? हाँ, पसंद बा। अच्छा, ल गुड़िया, तोहे बिदा साड़ी। पकड़े रहा छोटका। पकड़े। ला। ए दीदी, इहो दे दे हमरे तरफ से। अच्छा, हम तू का बाटी है, ला, ओहर रख ला, ला अम्मा रख, तू काहे ना रख ला पिछवा। हे दीदी, और समनिया दा। आवा झोलवा में। दे तू का निकाल के। ई बोल, दे दे अम्मा के। ई साबुन है। दीदी, गहना तू अपने हाथे दा। बड़वार है उ घरे के। ला मेकअप का सामान, लिपस्टिक उपिस्टिक। है ना, एक बियाह का आवत के पहनाए दो। ला डब साबुन लगाऊ। चलो ठीक। ला चूड़ी पहनू मैचिंग मैचिंग। ये दीदी, घड़ी है। हाँ, पहनाई देई देवरानी के अपने घड़ियवा। देवरान, हाथ एहर करा। केतना नीक लागत देखा इनकरे हाथे में। चिंता जिन करा, कुछ दिन में तोहई हम सबे लियाई चलबई, अउ बर्तन ओर्तन ना माजे के परे। हमरे सब खियत नौकर चाकर हन, कुल करिहीं। ई त बंदउ जल्दी नाय होतई। होइए। नीक बा न छोटका? अच्छा बा। लई डब्बा रख ला, जब तोहे निकाल के रखे के होई, इहिम डाल देवा किहू। ला, लई झोला रख ला। अम्मा, हमई सबके लड़की पसंद बा। चल, पसंद। काहे अम्मा तू सैड हऊ? अब हंस रोवत हो तू। काहे अम्मा इतनी दुखी हऊ तू? चिंता जिन करा, हम सबे आपन बिटिये समझ के लई जात ही। अरे जाए, हम सबे आपन बिटिये बनाई के रखब, ओके टेंशन जिन ला। रचकेउ चिंता जिन करू अम्मा, समझे, ससुरे नाई नैहरई में रही। जब कहबू तब हम सबे लियाए लेब। जब बाप नाई हन, इनकरे भाई ओई नाई हन, तब अम्मा तोहऊ चलू न, हम सबे आपन महतारी समझ के तोहऊ के रखबई। रोवा जिन अम्मा, हे दीदी आँस पोछ द अम्मा के, अम्मा के रोवावा जिन, बगले बैठी हऊ। चलो तोहऊ ना एक साथे रहो। चला तो। हाँ, हम तो कहे तब का? पहले चली आओ, वहीं रहो। और कौनो बात के अम्मा चिंता जिन करू कि बियाहे में खर्चा लागे, ई लागे, ऊ लागे। नहीं बिटिया, दे न पाऊ, कह न पाऊ खर्चा बर्चा। अगर बियाहे के नाई खर्चा अम्मा देख सकत हिन, त हम सबे दई देवा जाए। अरे हम सबे एक कपड़ा में लिया जाबे, काहे के तू टेंशन ले हऊ? हमरे घरे ओका कुछ खाए पहिरे की कमी न रहे। अम्मा तोहे कौनो चीज ले के जरूरत ना, न एक साड़ी, न एक कपड़ा, न टूका, हम सबे कुल चीज तोहे देबे। जवन साड़ी गहना लिया, वही पहिरा के तू विदा कर दू बस। चल। दीदी, गहनवा नाई पहिनाऊ का छोटकी के? हाँ दीदी, तू पहिनाए जा। पकड़ा छोटका, का मतलब ले है जब पहिनउबई न करब त? हाँ, पहिनाए दे तू अपने हाथे। अबे अम्मा, ई तो शुरुआत है, अबे और बहुत गहना देबई हम सबे। चला बिटिया, तोहरे सबके भरोसा बाटे। अउ अम्मा, 5 किलो मिठाई लियाई है, पूरा गाँव बंटवाई देहू। अच्छा। हाँ, एक से एक हार अपने छोटका के पहिनउबई की। अबई अम्मा, गहना बहुत रहा, लेकिन जब छोटकी खतम होई गई ना, तो ओकर गहना हम सबे बेच देहे। अच्छा। हाँ, हम सबे नाई चाहित कि ओकर गहना पहिनाई इनका। दीदी, अच्छा लागत है। हाँ। या देखा, झुमका लियाई है बिट्टी। तू अपने हिसाब से बाद में इहे पहिन का आऊ ना, जब हम सबे बियाह करइबई ऐसे कहि के बढ़िया से। अबई नाई डालत है, काहे के कि ना काने में छेद ना होए तो ठेठी ना लू। हाँ, ठेठ सरसौटा का भे के ठेठी डाल लू। हाँ, अम्मा, ई वाला हार तोहई बदे लियाई है। अच्छा। हाँ, पहिनू चाहे ना पहिनू, धरे रहू, बियाहवा में त पहिनबू। अउ काने ओने में किहिम बा सुतारे से धइ दे है, अपन बढ़िया से बियाह के दिन पहिनाइ देहू। ला, एका अच्छे से रखू। हाँ। अच्छा। हे दीदी, अइ द परसिये तनी, छोटका के अपने कैश कुछ विदाई दे देई। ला छोटका, धीरे से लइ ले, रखे रहू आपन ना, तोहे जौने चीज के जरूरत होए आपन पूरा केहू ना। हाँ, अउर नंबर दइ के जात ही, फोन करू कौनो दिक्कत होए त ना। हाँ, कौनो भी दुख तकलीफ होए, बीमार होइहीं, चाहे मम्मी भइन, आज से हमरा महतारी भइन ना, कौनो तकलीफ होए, लजात जिन जाऊ जानू मम्मी। अच्छा। बतावत जाऊ, हम सबे रात की गाड़ी भेज देब, ड्राइवर बाएन। अच्छा। हाँ, मनसेधू त हमार परदेस रहत हेन। अच्छा। ड्राइवर रहीम तुरंत भेजब, नहीं देवरे के भेज देबई। हाँ, हाँ। हाँ, कौनो तकलीफ जिन सहू। ला छोटका पकड़ा। तब चली? और तोहरे कहाँ रहत हेन दमदऊ वहीं हमार? सब एक्के लगे रहत। वहीं रहत हेन सब। हमरे अम्मा अबे अलगौजी नाई भई बा। हाँ, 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 सब एक में बा। उहे पूछत है, कहाँ रहत है? अबे हमार जौन दादाजी रहन, मतलब ससुर जी, हाँ, हाँ। उनकर जौन पापा रहन ना, उनहू अबे अलग नाई भ रहन। हाँ, हाँ। पूरा खानदान हमार एक्के में बाटे। चला बिटिया। बहुत लंबी फैमिली, लेकिन केहू यहीं रहत नाई। हाँ, चला, इहे कुल चाहे। हाँ, केहू दुबई रहत है। उहे चाहत है। उनकर लड़कियन दुबई पढ़त हैं। बड़ा घर दुआर तब बनाए, हाँ, बनाए त बाटू। जानत हूँ, तबे कुछ बन जात है। और का? खेत कियारी लिखावे लागब, चारों भाई मिल के देत हन, तब? तबे हो जात है। अरे, भले बनाई लिहे हऊ, देखत है घर दुआर। इनकर आदमी देखत हऊ, नेवी में बाएन, जहाजे पे रहत हन। अच्छा, जहाजे में। हाँ, 6 महीना यहीं रही, 6 महीना पानी में। हाँ, हाँ। हाँ, छोटका बतावत नाई हऊ। हाँ, बतावत नाई है। और जौन हमार देवर हन, वो डॉक्टर हन, एमबीबीएस डॉक्टर। अच्छा, मतलब इनकर आदमी। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत बड़ा डॉक्टर हन, टाटा में काम करत हन बम्बई में। अच्छा, चला, ठीक है, बात है। आपन नंबरवा दुल्हनिया लिख के दे दे का। हाँ। कुछ काम लागे तो। नंबरवा अम्मा दे दहू। हाँ। हाँ। हे दीदी, तू बैठी रह, हम छोटका तनी घर दुआर देख ली। हाँ, जा देख ले। चला छोटका। चला दीदी। छोड़ा। जा बिटिया, देखाई दे घर दुआर। तोहार जेठानी है, बतलाई उतलाई लिहू खूब। तू अम्मा टेंशन रच्छो जिन लहू। ई नाहीं है कि हम अपने देवर के बियाह करता है त तू आए खान त ऐसे न करबई। अच्छे से करबई, अपने दुआरे धूमधाम से करब। तोहरे हियाँ ई टेंशन ले होवा कि खाए पिए की परेशानी होए त हम ढेर के बारात लेके ना आउब। हाँ, बिटिया, उहे टेंशन हमार। अरे, हम दो चार जने के लेके आउब, बियाह के लेके चला जाबे, हाँ, अपने हियाँ जाबे ना। बराती सराती खर्चा हम न देख पाउब। वही भी न त कहत ही। बहु भोज करब अपने दुआरे जाइके। अच्छा। जवन करे के होए पूरा गाँव के जनवाई। हाँ, बिटिया उहे अपन बिटियवा अपन लियाइ के जाऊ, अपन कुल कई धई लिहू, यहाँ हम कुछ खर्चा बर्चा न कई पाउब। गरीब त हबई की ही, जानत त बटबई की हू। अरे ओकर टेंशन छोड़ा तू। अब चला हमार सब विदाई करा, हम सबे जाई। चला ठीक बाटे, जा, अब वो टेंशन छोड़ दे। हे दीदी, बाथरूम नाई नेन करे। अरे जाए दे तू, अगवारे पिछवारे मार ले हो तू तो हूँ गजब हूँ। हाँ, गई रहे छोटका के वॉशरूम जाए के रहा, गए देखे तो कहिन बाथरूम अबे नाइन बतावा। हम सोचत हई ना, हमार पहचान बा, बतियाए के बनवाई दे यहीं बाथरूम एक के। जब बनवाए दू, बनवाए दू, चलबू कि यहीं रहबू? धाई आवाजाही, आवाजाही लगाए हऊ। हमार त मन ई कहत दीदी देवरनिये की ही लागे लियाए चली। त लियाए चल तू, काहे ना? बूढ़ा विदा करी ही। गाँव देश समाज सब कहे कि हो देखा हो लियाए गइन, एके होत नियम कानून से। देखुआरी में केहू आवत ह त लियाए चलत का संगई। हाँ, उहे चीज। अब कई दिन बटबई की है। हाँ, जल्दी ये लगन धरा ले, हैं? तब का? अम्मा, तू चिंता जिन करू, काहे तू रोवत हू? झूठे रोवत हन, जना बने में जाते इनकर बिटिया। उहे चीज ना, कौनो तकलीफ होए बताऊ, और तुहें अकेले रहे के जरूरत नाहीं है मड़हा में। मड़हा तो गदकनाइने चुअत होए बारिश में। हाँ, चलू बिटिया। हम सबे लियाए चलबइ यहाँ दाई चुअत है मड़हा। हाँ, तब? चुअत है। कौनो ओथा अरे, हम सबे तीन तीन जनी है, देखत हऊ कैसे रही थे। हाँ, रहत। आ छोटकी हमार देखू, इनका देखते ही हऊ। हाँ। हमरा बुढ़ापा होइ गए है, बड़ है, यही के नाते हम कैसो भी रह लेते। देवरनिये खाना वाना बनाई लेत है? हाँ, खाना वाना कुल बनवत है। अच्छा। हाँ। खारे गाढ़े बनाए तब ने दीदी, हाँ। नौकर चाकर छुट्टी मार लेही त। अरे बनाए था, ये गरीबे के लड़के जानत हो, और सहूर सीखे रहत हन। खाना पीना कुल बनाई लेत है, जवन बताई देबू कि है बनवै के बा, कुल बनाइन, पूड़ी, कचौड़ी, गोइठा और भैया बड़ा, कुल बनाई लेत है, पकौड़ी, कढ़ी, कुल बनाई लेत है बिटिया। चला बढ़िया बा तब। हाँ। चला कौनो दीदी, तब चीज के झंखै के नाहीं। उहे कुल इनका निके लागत है ज्यादा। हाँ, तो उहे कुल अपन बनवत है, अपन बनवाई लेत है। ड्राइवर अंकल बोला गाड़ी घुमावे। ठीक बा दीदी। चला दीदी, आवा तब चल जाई। चला तब चली। चला भैया, कहे जाए के कही। तब कहला अपन परसिया। चला पा लागी, गोड़ धरता। हाँ, खुश रहा। चला छोटका आवा। चला अम्मा। खुश रहा बिटिया। अपन ख्याल रखू। अच्छा। ए बिटिया, हले ले चला सामान उमान धरत है। दे माई। हे देखा बिटिया, ई कुल सामान ना, कुल कायदे कायदे से धरू, जानू, बियाहे के दिना कुल पहिराए के जाए के बाटइ। हाँ, यही धरा है भाई। ये देखा, एम्मा देखत हऊ बिटिया, एम्मा कुल। बूढ़ा सुनत है, गयन का देख के लड़किया? ए, जइही ने, यहीं रही का? सामान वामान देहे हन, मेकअप का सामान। और का, दइही ने, कहत रहू दुआ हन, केतना सामान हमार बिटिया पाएस। लड़कवा हन तबे त करबे करू है, घड़ी देहन का? हाँ, घड़ी देहन है, हार ओर देहे हन, एम्मा कुल सामान उमान बाटइ, आह कुल। देख, कहत रहू दुआ हन, दुआ है। देखू, खोलत हऊ चोराऊ जिन। अम्मा, तू हो ना? हाँ, देखा कुल। ये कुल करधनी देहे हैं। तब का, हमार बिटिया ये कुल पहिनाए के गएन का? हाँ, पहिराऊ के घड़ी देखत नाई हऊ। कहत रहू दुआ हैं, साड़ी देखत हऊ कैसन कैसन। अम्मा, हे सड़िया। नहीं, तू मांगत तब कहीं। अरे, तब का, मंगबू काहे के ना? हे मन तो कुछ नाई बा। अरे, हे घड़ियवा रहा। अच्छा। चली हऊ, डब्बा हऊ, चोराऊ जिन। डब्बो तहर चोराई लेत हई हम। हाँ। साबुन ओबुन देहे हन। कुल देहे हन। एके साबुन हम ले ली। काहे के ले लेबू? कहत रहू दुआ हन, दुआ गन्हात रहे तो हैं। चल धर, हटे। आई हऊ। हाँ, अउ पाई गई हऊ ना, अब उछड़बे करबू। कैसन उछड़बे करबू? बिटिया के बियाह करत हई, पाउब ना। देखा तोहरे केतना मिला। कागजवा रखबू का? कौन रखब? हाँ। हाँ, ये देखावा सबके कि ऐसे ऐसे पाए बाटी सबके। हाँ। चला। बड़ा निक बा। निक नाई बा। और कुछ देहन बिट्टी? दिया देहे हन ना। बस? तब का? और बियाहवा में ले जाई ने। चोराई के रख दहू का? रख त देबै करब। अबे बियाहे में कुल आए, देखू, हाँ। देख पड़ोसी झल्ल मारई। बड़े बड़वार के घरे आपन बिटिया बियाहत हई, कौनो एहर ओहर ना बियाहत हई। केतना बड़वार है, हऊ तो दुआ है, और आज ना समनिये देख के बहुत उछड़त हऊ। हाँ। बाद में जाई वहाँ बर्तन घसी, सुनत है सब जने एक्कै में हैं। ए देखा, चुप रहू, नौकर चाकर लाग हन, जेठान उनकर कहत रही नौकर चाकर कुल लाग हन। चली एक्कै में हन का सब जने? हाँ, एक्कै में हन। काहे के? परिवार एक में रहे तब ठीक बाटे कि दरे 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 चूल्हा फूक ले त ऊ अच्छा हो। हाँ। हाँ। और यही जब ने बर्तन घसी जरा जरा ना, तब ना नौकर के बोलाई के जान छोड़वाए दे, कहे कि जाए दे, हमरे घरे आई गई बा नौकर। अच्छा, एके नौकर बनइही? तब का? अबे का जानू तू बड़वारन के, बहुत बड़ा के देख के ओथा भैया ऊ है। देखू, हमार बिटिया कैसे रहत है। हाँ। हाँ। और ऊ खेत ओत बा मजे के। और का? हाँ, हम वही खिड़किया से लटक के सुनत रहे। सुनत रहू ना? हाँ। हाँ। ओन्ने बहुत निक निक तो हाँ कुछ दिहिन है। हमहू के इही में देहे हइन हार। अच्छा। कहे हन बियाहे के दिना पहिरू। हाँ। हे, सड़िया बियाहे के दिन पहिनी का? अरे दूसर आए कि ई आए, चौपता आए, गड्डी के गड्डी। अच्छा। चली हमें भी तो। हमने तो देबू? ऐसे झरझराबू त के दे तोहईं? देबू? देब, देब, नहीं न देब। रान परोसी न अइहीं तबै ठीक बा, बिगड़ावै सही सही बतावा, तब धोती ओती खरीद ले, पहिनाई भी दा। जा तू कहन खरीद ले, कहब कहब नहीं न कहब, अपने बिटिया के बियाहे में बोलाउब तो बोलाउब, नहीं न बोलाउब। तोहे नहीं बोला रहे का? बोलाए रहो। बेटा के बियाहे में। अब हम ई चार मनई के आगे कहि देबू, दुआ हैं, दुआ हैं, त का करबै? जब चली। ऐसे कहबू त कहबै करब। बता, नेवता देबू कि नाई? सही दे सही। देबै। आ? दे देबै नेवता। ठीक बा, हटा हम जाई। हाँ, जा। देब, देब, नहीं न देबै। आई है नेवता लेबै। ए बिटिया, हला ले चला कुल सामान। ला बिटिया, ले जा, चला धरा। ठीक बा। अब कुल कायदे से धरू बिटिया। गहना गुरिया। कैसन का तो देब तो देब, नहीं तो ना देबे नेवता। का कहो? का कहो, देब तो देब, नहीं तो ना देब नेवता। सुनू है? हाँ, सुने नहीं। तोरे चार आँख कान बा का? तब का ने? तब का और ना? हेतना बड़े बड़े छेना खिया देबू, 500 कबू दे जा लिखावा, और सुने बारात नहीं। का? बारात? बारात न आए त मंदिरे में शादी होए। हाँ। अपन कई के बिटिया विदा कई देब। उहाँ जाई चाउमीन बनाई ही ने। तब? सोचत हऊ इहाँ मा बहुत खर्चा होइ जाए। हाँ, उहाँ सड़फवा बा खाई नाई न। जहाँ हमार बिटियवा जात न, हाँ। ओही कुल खर्चा बर्चा होई। हाँ, तोहरे लगे कहाँ बटबै के हाँ, कहाँ? त जानत त बटबै की उछड़त का है, उ गरीब त हम हबै की। हाँ। हाँ। और हे, चैनन पहिने नकली हवई है। का कहू? नकली है ना? न, अब तू कितना असली पहिरे हऊ? हार, हुमेल। हम मंगलसूत्र पहिने है, जानू? ये हमार सोने का हउई। के देहे रहा? हम बनवाए रहे। हाँ, उ शादी बियाह परत है, जात हो, मांगत हो, तो परे है जे। अच्छा, मांगत हो, भीख मांगी थे। ना, नहीं। अच्छा, चली जाऊ हमरे घरे से। हाँ, चली जात है। हाँ, चली जाऊ, आऊ जिन कभऊ। अब नेवतवा न देबै, आऊ, छेना खाई आए रे हो। हे नगीना, नगीना, ए, का जानी कहाँ मर गई। पाहुल लेके आई है, लेते नहीं आई है। का बरबरात हऊ, हम मर गई, के मरा है? तू? हाँ, हम मरा है। मर गई हऊ तू, निसरते नहीं आई हऊ घरे में से। खाना खात रहे। खाना खात रही। अबे 2 घंटा पहले तू हमसे लड़त रहू और अब आई के पाहुर लेके दौड़ी आऊ है। का करी, पाहुर न देई? आय? बिटिया के हमरे सामान देखे रहू, मार उधियानी रहू, तो पाहुरवा न लेबू? हम ना लेबे, ले जा अपन पाहुर, तोरे छेना बिदा उदान नाई है, हम ना लेबे। हलो लेहे जा डब्बवई, ना लेबू, ना लेबू। हम ना लेबे। हमरे बिटिया के बहुत दाई बा, ले ले हला। हम ना लेबे, क्या ताई? ना लेबू? नहीं। जा। अरे बुढ़िया, एक बार और कहो, हे बुढ़िया। तब इतना दूर से आई हो तो दे इन दे। नहीं, अब लेके जात हई हम। तो दे दे ना। अच्छा, पैक कर तो जने लीसा न लागे ने। नहीं, हम लेके जात हई। अरे दे दे बूढ़ा। इतना झटकत पटकत हऊ तो दे दे बूढ़ा, दे दे बूढ़ा, ना देबे। अरे उतने दूर से आई हो तो दे दे ना। दे। हले अब कहत हऊ तब दे देत हई, नहीं ना दे। हाँ, ले जाती, हमार लड़के नहीं स्कूले से हाँ, ले जा, लड़के खियाऊ, हमरे तो डब्बा के डब्बा आई बा। अरे, बूढ़ा त लेहे जात रही, पैक वैक कई ले रही। अच्छा भो एक बार और कहि दे, और मिल गवा, नहीं त इतना छेना त हाथ से गवा। टेपरी, ए टेपरी, आवा बूढ़ा खा ले छेना, अब ना मिले। हे, अब तू लंदन जात हो तू, ए हराऊ। ले छेना को जानत है, तोर उद्योग मड़हा हऊ ने, ओ नहीं कि यहाँ से छेना आई है। ले खो, अच्छा अच्छा छेना तय खो, झटा झटन तक खाए है। और ऊ ना आई कुल्लुआ? नहीं। ऊ अबे खेलता? हाँ, तो ले जो ना, एका दई दे कुल्लुआ के ध्यान से, हम कतौ चली जात। खा तू ना टेपरल का ला जात हऊ। ठुस तू ना। अरे तोहर से तो खवाबो नाई के रहा, ला ठुसा। मामा नहीं ते। और ओकरा कुल्लुआ के दई दू, रोज रोज खावा करे, एक दिन अभी तो नाई ब्याहई है। अरे जाते रख दे भाई, जो ते खेल। बूढ़ा नहीं तो खवाबो नहीं के रहा इनसे। डंगरान चली जाता है ना, पर अपने देह का ध्यान न रखी। एक तो यौ झगड़ा झुगड़ी अपनी तरफ, छेना गरमा गरम अपनी तरफ। चल थे एक एक खा ले भकाक से, नहीं तब ओन्ने आ जाही ना, ओन्ने त और। उन्ने बहुत खात हैं, हमहू खाई ली। वाह, कितना लगत बा है। उन्ने को रख दी नहीं, तब उन्ने यही बहुत ओथा करते ना, झगड़ा झुगड़ी कर लेते ने। एक तो यह अब के वो आ जाए तो होई गवा। ऐसे रख ले, लीसा सीसा लगाइन बहुत बढ़िया बा। कहा करें 3-4 डब्बा आए बा, वो दे होतिन त अच्छा रहा। अच्छा भवा लग गइन नाई बूढ़ा। उनहु बड़ी चालाक हइन है। एक तो डब्बा भर में सीरा लगा बा, हमरे हाथों में पूरे चपराई गया। बात टेपरा ही ना और मांगे लगे, ले जाते चोरा के रख दे भाई। दीदी, अच्छा लगा ना? अरे, तब का बहुत अच्छा लगा। छोटका, देवरनिया अच्छी लगी कि नहीं? हाँ, बहुत नीक हइन, बहुत गोरऊ हइन। ना? टपाटप बोलत हिन। अरे, तू आए रहू तो कैसन रहू? आपन सोचा। हाँ। कितनी करिया के रहू और बानर से पातर का, यहीं आऊ कितनी सुंदर होई गयू। हाँ, अपने किए सारी एकदम करिया के रहे, इतना हाँ। देखो ये गोराई गए। तब यहीं अब कुली चीज के सुविधा, दिनों रात फेस वॉश रगड़त ऐसे हूँ। उहौ ना घरे में परे गोराए जाए। जैसे भाई नैहरे में काम धंधा करत त सांवर बना, तोहरे के नहीं वो चिकनी हो हाँ जाए। दीदी, सही बात हो। अब उहू के लिए आई, अब अपने लगे लगे लेहे रहबै ने, उहो देखू बहुत सुंदर हो जाए, और अच्छी लागे। हमसे से और गोर हो जाई। हाँ, ओकर चमड़ी गोरकी रही, लेकिन अब घामे घामे काम साम करत ह। देखत हू एक मड़हई बा, न रहे के सुविधा, न कुछ, बाथरूमो बेचारी के हियाँ नाई रहा। दीदी हो, वहीं गई छोटका झोराई गई, कहत हन, "बाथरूम कहाँ, बाथरूम कहाँ बा?" तब मिला नाई, तब गए वहीं पिछवारे कैसे नहीं लिया और के। कितना खात रहिन, देखो ना, लबर लबर। के? तू छानत ना रहो, जन देखे ना रहे, भीतर मार लेहु जाए के। दीदी, तहूँ खाए रहू, आपन नहीं बताते हैं दीदी। आए, हमका त बूढ़ा था कि मुँह बैठी रही, नीक मारा हम लजात रहे, खाए नहीं पाए। माँ बूढ़ा हट जाते हैं तो बहुत जल्दी से खा लेती हैं। चला जाए दे, अच्छा, बड़ी हैं, दीदी हैं, है, दोहरावा जिन करा, अच्छा नाहीं लगता है। मजाक अपनी तरफ, बात जिन दोहरावा करा ना। ए दीदी हो, तब बैठी हो, चला हमसे काम कर ले। काम का करबू, आज नाहीं है रामू काका का? नाही, आज नाही होई, के जन करे बुखार उखार बा। अच्छा, फोन कर रहन का? हाँ, कहत रहन आज न कामे पाओ, बुखार बा उनकरे हला ना। ला। उनका सबे के रोज छुट्टी चाहिए, रोज छुट्टी चाहत है। तोहिन सबे मनबढ़ करे हउ त का करबू? जाए दे दीदी, कोनो प्रॉब्लम होए तबई नाही आन, नहीं त उतई रहन है। और उनकर वाइफ आवत रहिन, माजत धोवत रहिन, आन नहीं क्या हो? नाही, अपने आदमी के मतलब मूड बहुत अच्छा, हाँ, बुखार सेवा उवा करी ही। हे दीदी, छोटकी देखा, आज सुंदर लागत ना? वो तो रोजे लाल पियर भरे हथिन। काम कर वो तो रोजे सुंदर लागत ई उहई है का जोन एनिवर्सरी में तोहरे हम दे रहे? हाँ दीदी। अच्छा, सुंदर लागत, अच्छा बा। तब ठीक बा दीदी, तुसे बैठा हाँ, लम्हा परसिए रख। तुसे बतिया जा। पानी एक गिलास देहु तनी। ठीक बा दीदी। हाँ। थोड़ा। हम चाहित जैसे छोटकी इतनी सुंदर के बा देवी, वैसे एकई देवरान आवई। अरे उहो वैसे हो जाए। हाँ। अब ऐसे देखात बा। हमहिन दुई जने दीदी एकदम पातर चीतर रहे, फैल गए। ऐसे उन्होंने फैल जाई। तो हूँ जेठानी के भरपूर सुख लेता हूँ ना, तो का होई, फैलबई करबू। तब का करब, तीन तीन जनी आई हऊ तो बनाऊ के आ गई। और छोटकी जब से आई बाटे ना, हमहू कुछ नाई करे देत, हमहू देखा कितनी पातर रहे, अब इतना फैल गए। और जब वो आ जाई तब दोनों जनी वो से करही, हम सुबह एतराज करी जाए आराम से। हमरे अखिए पे तू है नाचा ताटे। सही, कितना बेचारी बोलतउ ना रही, हाँ, एकदम शांत रही, सीधी रही, बहुत अच्छी बाटइ। हमें लागत अपने घरे माए सबसे अच्छी उहई रहे। धीरे पूरा रहे। हाँ। बूढ़ा रोवे लागिन बेचारा। हाँ, का करबू, दुख बा दीदी, लेकिन हम सबे उन्हें महतरिये समझा जाए कि नाई। उनका देख के हमरा रोवाई छूट गया रहा। हम सोचे सही कहत है ना, अब एक बिटिया सहारा रही, वो चली आए तो कैसे रही? हाँ दीदी। न हो, बोलाए लेवा जाए अपने हियाँ, का करे के बा? हम तो वही उनसे कहे कि अम्मा तोहूँ आऊ रहू कि नाई? तब का? हाँ। का करही आखिर वहाँ रह के परी आपन रही। सास देखा तू कहाँ ये बाइन सब जने सहरे में रहत हिन। ना। हम सब ये बाटी ऐसी बढ़िया आई जाई नगदे रहे। तब का? का दिक्कत बाटे? इतना जने रहत हन, वहाँ रूम एक खलिए बुही में रही। पुरनिया हैं दुआरे बैठी रही, तब वो गोरू बछरू देखी। हाँ। छोटी पानी लाओ। ले दीदी पानी। छोटका तोहे देखी था ना, मन कर तोसी बियाह कइ लेई। का? ना दीदी, कितनी अच्छी लागत है हम तो छोटकी। सोची थे नजर न लागा ये करे। हाँ। जौना ही सड़िया पहिन लेत ना, खराब ही फटा ही, उहउ सोना होइ जाते करे ऊपर। अब का करी? करी दीदी, गोर है त अच्छा लगबे करे। अब जब मुँह फुलाई लेत हू तब नाहीं निकलत तू, जैसे नागिन देखात हू। लेकिन कभौ, अच्छा कभौ बा। मुँह फुलावत हिन ना, अइसन भरकस से मुँह निकरी ही, अरे बाप रे, जैसे दो तीन दिन आहार से भेंटइ नहीं। छोटका, मुँह जिन फुलावा करा, हम सबे तोहार बहिनई है न, जवन चीज होई शेयर कइ देवा करा कि नाई? ठीक बा। 10 दाईं पूछत रहबू, का पिरात रे, का खाए के नहीं रे, बोलबे न करे। डेरात है, सोचत है कुछ कही तब। दीदी, छोटका ला, जा रख दा। जा खाए वाला आराम करा। हाँ। अरे काम छोड़ा, बर्तन फर्तन जिन माजू, ओका धइ दू भियान, ही मजिही। जा खाए ले सोवा। बर्तन कुल गन्हाए लगे ही तो मजी। अरे ढेर के बर्तन बा, दूसर निकाल के बनाई ले। और उ वाला दीदी धोवई दे ना, मजे के निकाल लेही, कितना बेचारा माजे। देखत हो, इतना निक चूड़ी पहने खराब ना हो जाए। निकाल देता ही तोड़ के। कइ ले छोटका, तू कइ ले जानू। माजे के मन नहीं तब। और हे दीदी, तिजोरी के चबिया दे, पैसा निकाल के चला खरीदारी कइ लेई। ए, वहीं अलमारिया में धरे है, ले ले। अच्छा, जात है हम ले लेब, और देवरऊ से मिल लेब, बताई देब कितनी निक मेहरारू बा। हाँ, जा। हाँ। तुहीं सब बतिया, हम तो देवरे से लजाइत है, का करे बोली हम। तुहीं तो हऊ लहाए रहत हो चारों ओर। जा बगले बैठ के बतिया ले खूब, हँसी मजाक करत हो दिन भर।